दवाई पहिले। देखो ढोलक वोलक बिचारी बजा रही, गावे बजावे खूब सीखे है बिचारी। अरे यार दुलहिन तो गउबे करी, तुमहू पंचे एक आधी गाव बिचारिन से। आवत आवत वही कहिया ढोलक सौंपी दिहा, पकड़ाई दिहा, हैं? अरे त का भवा, वही कहिन कि हम जौन है बजाई लइत है, त अपन दई दीन गवा ढोलक, बजाऊ, गाऊ। कौनो बात नहीं, गाय दई एक आधी, पहिले हमहिन सब जनी शुरू करी, बिचारी वह गा दई बजा रही। ये कलो, ये अम्मा, आज तुम शुरू करो तुम। अच्छा, बिना गवाए मनिहा ना कै मोटका भौजी? अरे अउ का, जहाँ जहाँ रहित अपन हमहिन पंचे शुरू करित है। हाँ, नहीं तो तुमहू तो कबो अपनी मइके सइके की गौनई सुनाई दिया, हमहू पंचे सुनी लई। हाँ, तुम्हरे गाँव देश में कई बिध के गाई बजाई जाती। तो पहिले का गाई? अरे तुमका यहू नहीं पता का पहिले गावा जात है, हैं? अरे देवी गीत गाओ, देवी माई के गीत। अच्छा, अच्छा, तुम तो गुस्साए लागी महतरिया, गाइत है, गाइत है। अरे गुस्साओ ना कलैया का अम्मा, अम्मा के तो आदत ही नहीं है, बड़ी जल्दी बीपी हाई होइ जात है अम्मा का। हाँ, गुस्साइस ना बच्ची। अरे नाही महतरिया, जैसे हमार महतारी, जैसे तुम महतारी, एमा गुस्साए का कौनो बात है? बड़े बुजुर्ग गुस्साई कर लिए तो वही मा प्यार रहत है महतरिया हो। अरे चलो बहिनी, शुरू करिहो कि बस ये बता बता कहीं न करा करिहो। दुलहिनिया बिचारी बजाए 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 थकी जा रही। हो, यूपी वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। हो, यूपी वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। ओ नाच के दिखाओ मैया, नाच के दिखाओ। ओ नाच के दिखाओ मैया, नाच के दिखाओ। यूपी वाला ठुमका लगाओ तो मैया मोरी नाच के दिखाओ। हो, मंदिर है काली का, पर्दा है जाली का, मंदिर है काली का, पर्दा है जाली का, पर्दा उठा दो मेरी माँ, मैं दर्शन करने आई। पर्दा उठा दो मेरी माँ, मैं दर्शन करने आई। ओ, पर्दा उठा दो मेरी माँ, मैं दर्शन करने आई। अरे कलैया का अम्मा, गाना तो बहुत नीक नीक फिल्मी तरह के जनती हुए। अरे हाँ बड़कई जिज्जी, जौनी तरह के आवत रहे वही तरह का अपन गाय दीना, अपन नए जमाने के हिसाब से। अरे नाही कलैया का अम्मा, बहु बढ़िया गाए, बहु बढ़िया गौनई गाए। हाँ, नए जमाने के बढ़िया बिटिवन लाकी गाए। चला मोटका जिज्जी, तुम एक आधी गा दियो। हो मेरे महलों से मंदिर कितनी दूर, महक आवेंगी अगुर की। मेरे महलों से मंदिर कितनी दूर, महक आवेंगी अगुर की। मेरे ससुर आवन नहीं देत, मैं कैसे जाऊं दर्शन को। मेरे ससुर आवन नहीं देत, मैं कैसे जाऊं दर्शन को। हो मेरे महलों से मंदिर कितनी दूर, मैं कैसे जाऊं दर्शन को। हो मेरे महलों से मंदिर कितनी दूर, महक आवेंगी अगुर की। अब चलो जिज्जी, दो तीन ठे देवी गीत होइ गई है, और अपन दुलहिनिया से गवाए बजाए लियो, हाँ, नहीं तो ज्यादा रात होइ जाए जिज्जी हो। अरे तो छोटका, रात होइ जाए तो रात में कौन ड्यूटी दिए खा तुमका, हैं? नहीं तो अरे बैठो, गाओ, बजाओ। अरे तो ड्यूटी नहीं दिए कलैया का अम्मा, तो का हुआ, रात भर गौनइये गावा करी सब कऊ। अरे ठंडी का सीजन, अपने अपने रजाई में घुसी के पहुड़ा चुप्पे सोआवा है की। अरे अउ का छोटका, कौन रात गहने थोरे धरे का, अपन गाओ, बजाओ, नाचो, कूदो, हाँ, भजन ही करो, नाच वाले गाओ। अब तो दुलहिनियो का नाच देखा के बाकी है। हाँ, तो दुलहिनियो से नचाए लीन जाए, को कहत कि दुलहिनियो से न नचावे, नाच न देखे। कै दुलहिनी, नाचे वाचे आवत कि नहीं? हमें सब कुछ आता है, गाना बजाना, नचवाओ, कुदवाओ, चाहे जौन करवाओ। अरे, या तो और बहुत अच्छी न बात है। अउ का, हमरे गाँव में जतनी दुलहिनी अउती हैं, सब बहुत तेज, नाचे, कूदे, गावे, बजावे मइहाँ, कुल तेज हैं सारी की सारी। अरे बढ़िया तो है, तेज रहन का चाही महतरिया, आजकल बिना तेज रहे महतरिया बसरो तो नहीं ना। तो कलैया का अम्मा, तोहरे कलैया ले कहूँ ठिकान कि नहीं ठिकान? अरे कहाँ ठिकान महतरिया, कहूँ ठिकवाओ, कही तो है बड़कई जिज्जी से कहूँ लगवाए दियो, कहूँ नैहरे वैहरे मौसियाने उसियाने में कहूँ हुआ कौनो लड़िका तो बताओ। अरे कलैया का अम्मा, तो काहे रोज रोज चिंता करा करती हैं? जहाँ अन्न जल वही का बदा होई, अपन निपटिन जाई, निबही जाई, टेंशन ना ले आवा कर तो। हमरी नजर में है एक लड़िका है, तोहिका बतउबे, पहिले फोन नंबर वंबर मिल जाए, पूरी डिटेल निकाल लई, फिर तोहिका हम बताई पक्की पोढ़ करके। का खेती है, पाती अपन जौन हुए अपन, तबे बताई, ऐसे का आधा अधूरा ज्ञान अपन बताई। अरे मोटका जिज्जी, तुम्हरे सहारे बैठी हन कि कहूँ अपन बताओ, रिश्तेदारी में यहाँ कहूँ लगवाए दियो। हाँ, अब हमार बिटिया थोड़ा करिया तो भाई हइये, हमहिन प गए, जैसे महतारी वैसे बिटिया। हम अगर कहूँ सिस्टा संजोग बदा हुआ, वही तनका अपन लड़िको सांवर हुए तो अपन निबहि जाई। अरे तुम टेंशन न लियो कलुइया का अम्मा, हमें ध्यान है, रिश्ता पक्का होई, शादी ब्याह होई, हाँ, सब कुछ होई। हाँ, हमहू पंचे नेवता खाबे। अरे हाँ कलुइया का अम्मा, तुम बहुत जल्दी टेंशन लिए लगत हो। अब ओके बिचारी के उम्रे का है? अरे हम कही जिज्जी निपाट दे उम्बिर उम्बिर, आजकल देखे लागो ज्यादा लेट लपेट लगा तो हम तो कौनो बात बतकही होई जात आजकल जनतुआ है, ते खातिर निपाट दई अपन जौन अपने घरे दुआरे होई जाए। हैं? कै तक का पढ़ी भे कलुइया? अरे हाई स्कूल तो कर लिहिसी, अब हाई स्कूल के बाद नहीं पढ़ावा। अच्छा, हाई कर लिहिसी। अरे तो इंटरवा कराई दे तू। हाँ, तो निबहि जाते, लड़का कहूँ नीक नाक मिल जाते। अरे का करी बहिनी, खर्चा पानी पूरा नहीं हुआ तो इंटरवा करावे में यहाँ अपन खर्चा पानी फीस फास चाही बहिनी हो, कहाँ पढ़ाई लिखाई। अच्छा, गौनई वनई गाय दियो कादी, देखो दुल्हनिया बिचारी बजाए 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 थकी जात है। और हम तुम सब जनी अपन बतलाए में जुटी न अपन अपन बतकही। हाँ, बातें तो दिन भर न चुकी हैं, चलो गाय बजाए लियो। चलो दुल्हन बच्ची, तुमहू एक आधी गाय दियो। अच्छा, सब जने वनाती तुम्हारी गौनई का। ए बहिनी होरी, आपो लोग दुल्हनी वाला गाना वनातू होइयो कि दुल्हन कब गावे, कब हम सुनी? हाँ, हम लोग वना रहे हैं, इंतजार कर रहे हैं, जल्दी से दुल्हन से गाना गवाओ। अच्छा, अच्छा, तो देखो गवाई तो बहिनी होरी, देखो गवाई दुल्हनी से, देखो बच्ची दुल्हनी गाई दे, देखो हमें भइयो बहिनी होरे वैसे से कहत कि हाँ दुल्हनिन का गाना के इंतजार है। मैं साजन वही लूंगी जो है पैसों